ए बड़की, काहे के तै कपड़वा धोवत है? छोटकी कहाँ गए? का करबू अम्मा, अबहिन जुग जमाना कुछ अइसने चलत बा। अबहिन के टाइम में देवरनिये आवत हिन, गिन गिन के कमवा करावत हिन, इतना जान रखियो अम्मा। हाँ, कमवा हम करी, उतने कमवा उ करी, ओसे ज्यादा नाहीं करी। ऐसे कहत रही तोसे छोटकी? का करबू अम्मा, अबहिन के जुग जमाना ऐसे ही चलत बा। अबहिन के पतोह लोग ऐसे ही आवत हइन। ई कउन आदत है छोटकी के कि गिन गिन के काम करी? अबहिन ओकरे दिमगवा में चलत का बा? अब कैसे बताई अम्मा कि ओकरे दिमगवा में का चलत बा? ना ओकरे दिमगवा में तुही घुस के बैठी है, ना हमही घुस के बैठी है। अब तुही बताओ अम्मा, बहिनी के बियाहवा के भय अबहिन केतना दिन भय? बहिनी के बियाहवा के बदवा न एकर बियाहवा भय है। जब बहिनी कुंवारी रहिन, रहत रहिन है, तो उनके कपड़ा लत्ता के साफ करत रहा? हमही न साफ करत रहे। आज तक कहियो बहिनी से हम पटीदारी किए? ये अउते भर हमसे पटीदारी करे लाग। जौन तोहार छोटकी पतोहिया आए बा अम्मा, हमें काम करे सिखाई, कैसे काम किहा जात है। कहत बा काम बराबर बराबर करो।